हाँ रामदेव, का भा? दयाराम के मेहरारू सलेंसर लेके भाग गई? के था कहो? अच्छा, ट्रैक्टरवा का है? अच्छा, अच्छा, मतलब देवरान जेठान में झगड़ा भा है, तो ट्रैक्टर में हिस्सा बटावे कहत रही होइहैं। अब तू बाँटे ना, सलेंसरे खोल के लेके भाग गई। आहा, वाह प्रियंका वाह, तोहरे नाजुक नाजुक हाथों में बतावा कितनी ताकत यह, मूड़ दबावत यह आरामे आराम मिलत है। और जौन एकही मेहरारू है, उ दबावत हमारे तनको आरामे नहीं मिलत। चुप रहा ना, सुन लेइहैं ना, तब्बे बतइबो करिहैं। ना रे, कहाँ सुन लेइहैं? हाँ, मीजे जा। मुड़ो मीजे में बहुत आनंद आवत होए ना? अरे, जब पिरात है तो आनंद न आए? अच्छा, और हमरे हथवा से मिजाए तोहार आराम ना होत, इनके हथवा से मिजाए आराम होत है, आय? के कहत है तोहरे मिजाए आराम ना होत है? गौना वाले कहत रहे, सुने है। तो गौना वाले के जाके बोला, हमका काहे बोलती है? फालतू ना दिमाग ढेर के ना खराब करा करा। अबे यही अपने कहत है, हम सुन ले त बहाना बतावत है हमका, आय? अरे पगली, हम तोहका ना कहत रहे। के का कहत रहा फिर? और एको मेहरारू रखे हा का तू? अरे और एको ना बतावत यह, अरे हम दूसरे कहत रहे एकदम, मतलब तोरे अम्मा मीजत रही, उनका कहत रहे। ज्यादा नसैन बोला ना करा, ठीक है कि ना? और ई बताओ, अटवा सान के धक चली यहाँ, रोटियां ना बेलइहैं का? अरे पगली, बेचारी आटा सान दे है, जाए तू सेंक ले। आहा, बेचारी आटा सान दे बा, हम जाई अकेले हुआँ सेकी रोटी, चूल्हा जलत ना ढंग से, लकड़ी का हेर के लाए दे खरीद के त नाही। अच्छा, एक बात बताओ हमका। का बताई? जब तू अकेल रहो त कितना काम करे के पड़त रहा, सब तुहिन खाना बनावा, तुहिन दोनों गोड़ हाथ सब मीजा। अभी बेचारी आई यह बतावा, हाथों गोड़ मीन देती है, तो हाँ फायदा फायदा ना होती है। आदमी आज जमाने में फायदा देखत, नुकसान ना है। नाही, हमका ई फायदा ना देखे का, ठीक है कि ना? गोड़ हाथ मीन देत यहाँ तो उ देखात है फायदा बा, और तोहरे कमहियम से आधा बटावत यहाँ, ओमा ना देखात बा हमार कितना नुकसान होत है। अरे बतावत यह दुई मेहरारू वहाँ तो आधा इधर आधा इधर तो कराई नहीं पड़े का, हमें कौनो तोहका लड़े वाली बात यह है? लड़े वाली बात ना है, अब पानी सर से ऊपर जात है, इहो जान ले है। अरे तू ठउआ इंजन लगवाई दी। अरे तो इंजन ना है, हम तुहूँ के लगवाई देब, इहो जान ले हा। फैसला होए के चाही अब, या तो ये घरे में नहीं रहिहैं या तो हम ही रह, बस हम ना जानी तब। हम कहत है घरे में दोनों जने रहबू और झगड़ा लड़ाई ना करे का है, मिल बांट के रहा, खा पिया, ऐश जिंदगी काटा एकदम। चाहे ठीक है, इनका रखे रहा, हमहिन भाग जात ही, हमहिन ना रहब तोहरे साथे। अरे दुनिया में बहुत लोग हैं दू दू मेहरारू रखत हैं। दुनिया के बात जाए दा, दुनिया वाले के लगे पैसा ढेर के होए, तोहरे लगे का बा? आय? उहे दिहाड़ी कई के अउबा, 300 रुपया लइके 150 इनका दे दे, 150 हमका दे दे। घर में जौन खर्चा लागत के, उ कहाँ जाए? कहो। अरे तो कहत रहे बड़ी सीधी है, ई बोलिहैं ना कुछु। नाही, हम टेढ़ है ये यही, तुहूँ के टेढ़ देखात ही, एनहू के टेढ़ देखात ही। ई बताओ, बियाह करे से पहले इनका नहीं बता सका कि हमार मेहरारू बा? अरे अब का बताई, सब बताए है हमसे कहीं, देखा हम तोसे बहुत प्यार करी थे, तोहरे बिना हम एको रात ना रह सकी। मतलब ये प्यार करत ही, हम ना करी तोसे प्यार, हैं? तोहरे काहे की है मतलब है? अरे प्यार तुहू कर, तू हमारे काहे मतलब बहुत मजबूरी रही ऐसी शादी करब। कौन मजबूरी रही बतावा? प्यार करती हैं तो एकर मतलब ना चार जनी तोसे प्यार करती हैं, सबके बियाह करके लाए लेबा घरे अपने। अरे अब एकरे घरे की स्थिति देख तू ना पता चलत, खाए बिना मरत रहने एकरे घरे वाले। गाँव वाले केउ कामे ना आए। आखिरी में हम कामे आए हैं, जान ले। अच्छा, बेचारी घरे वाले खाए बिना मरत रहन त बियाह कइला ओसी। अरे दुनिया में और हेर ला, बहुत बेचारिन खाए बिना भूखिन पड़ी होइहैं वैसे। सबके बियाह कइके लाए, हम बैठे बैठे खवाउब हियाँ बनाई के। अगर हमका उहो करे के पड़िए ना, तो हम पीछे ना हटब, ठीक है कि ना? तोहरे अब समझ में ना आवत बा हमार बात? अरे तो काहे अंगुरिया देखावत है फिर? मतलब इनसे बियाह करे हमरा गुस्सा लागत या तू और ज्यादा कइ लेबे और मदद करे आए। अब हम ये घर में 1 मिनट न रहब, इहो जान ले, फैसला कराए दे, या तो ये नहीं रहिहैं, या तो हम ही रहब बस अब। अरे पगली, तू कुछ बात समझा कर, ये कलयुग चल रहा है, कलयुग, लोग फायदा देखते हैं, तू अपना नुकसान करा रही है। हाँ, हमका हमार नुकसान होए द्या, लेकिन ई हमका ना चाही, दू जनी हम साथे ना रह पाउब। फैसला कराए दा ना, अब ठीक होए ना। क्यों नहीं रह सकती? हम ना रहब तो ना रहब, कह दिन ना। अरे हम कहत ही जब मियाँ बीबी राजी तो का करे काजी? हाँ तो ठीक है, मियाँ बीबी राजी आत लैला रहा, मैं जाती चली जा नैहर छोड़ के। अरे बाबू पगला जिन, समझा करा, मिलजुल के रहा, समझू ना? का मिलजुल के रही? पहिला नंबर त अन्याय हमरे साथे तुहिन करत है। जब देखा, जहाँ देखा, नहीं लिया के जाबे, नहीं शॉपिंग करौबे। अरे तहू चला कर, तहू चला कर, टेंशन न, तहू लिया चलब अब। एक दिना बतलात रहा इनसे, हम सुने हैं कि नीक ना बाटे, उनका लिया के जाई तो हमार बेइज्जती होत ना। बे पगली, कौनो सार झगड़ा लगावत है गाँव हमरे तोहरे बीचे में, सारे जरत होइहैं, दू दू मेहरारू रखे अगले सुबह, उ झगड़ा लगावत होइहैं, सारे भाग जाए। हाँ, तू बहुत नीक आ जौन झगड़ा लगवइहे, गाँव वाले सही हैं, तू ही बेकार रहा। पंचायत करा के का फैसला कराए दा, बस हम ना जानी। निकुरवा पूछे जाए, जुकाम बात है, उ निकुरवा बात है। हाँ भुल्लूर भाई बोला। यार तू दूनो भाई जब देखा तब यार किचहनिन करे रहत है। देखत ही वहाँ प्रधानी नजदीकान है। बतावा ना हम तोहरे कहती बोल पाउब ना उनके कहती बोल पाउब यार। अगर हम तोहरे कहती बोलते तो वही वोट न देइहैं और उनके कहती बोलते तू न देबे। अरे हम कहत है यार 3-4 महीनों रुका रहा, चाहे लाठी चलाई ले, समझे? हाँ, तो उनका फोन करके समझाई ले पहले, ठीक है? चला ठीक है, रखा। अरे तो हमारे खवावे की हिम्मत है, तो हम रखे हैं, उनका समझाओ पहले अपन बिटिया का। का बा भगवती? ठीक है, हाँ हम रखत ही, हम प्रधान किहाँ ही। हट। का हो भगवती? भैया प्रधान जी नमस्कार। नमस्कार। अरे यार का बताई यार, गजब आफत फाट परा है घरे में हमरे यार। का भा बतउए? मेहरारू घरे में हिले ना देत क्या यार। तो होमा का दूसरे घर में हिल जाए, फिर चाहे अपने घर में हिले के पावा चाहे ना, लेकिन जेल में जरूर हिले के पाई जावे। तू यार प्रधान, हम दूसरे घर में का करे हिली? हैं? तो मेहरारू घरे में ना हिले देत है, तो हम तोहरो कमी होए, कौनो गलती करे होबे। अरे यार, कौन हमार गलती है? हम कहत है, मेहरारू के समझाई, सबके मिलजुल के रहा, बढ़िया से खा पिया, जौन चीज हो तो ओकर लाउ देब, तेब हम गलती करत है यार। राय तो अच्छी बात है यार, सही बात समझावत है फिर। लेकिन हमार बात माने तो। तो यार, तो भाई अब पहुँचे के बादे समझ में का होई। हाँ, तो चला तुरंत। अरे यार, तुरंत है? तू का लगता है, हम रतिया में घर में नहीं ले पाई, जाए पाई, कतो अंते से वानी में सोई हम। चला भाई, कुछ देर में आवत है। कुछ देर ना है प्रधान, ठीक है ना? वोटे के समय आई जाता है, चला जा, वोट दे जा। अब वहीं का कहती, कहा था, चला आधा घंटा बाद। चला, ठीक है, चला। हाँ, तुरंत चला, आवा। छोटंका भौजी, कहो छोटंका भौजी। का हो प्रधान जी? ई बताओ, भगवती घरे में काहे ना हिले देती है? प्रधान जी, उनका घरे में तो बातें छोड़ा, गाँव से हम बहरे निकलवाई दी। पहले हियाँ उबे यार। अरे जाए दे भौजी, जौन हो गया, होइ गया, माफ कइ दे। देखत के बेचारी कितना मासूम चेहरा है, हमरे प्रधानी में कितना मदद करत है। अरे इतना मासूम चेहरा जिन बना ले, एकदम लोमड़ी की तरह लागा। प्रधान जी का करी, तोरे प्रधानी में तोहार मदद करे, हाथ घरे में उल्टा सीधा काम करिहैं ये। अरे वो खातिर जौन हो गया, होइ गया, माफ करे जाए, आराम से रहत जाए यार। कैसे होइ गया प्रधान जी, इनका हम घरे में नहीं हिले देब भाई। कैसे ना हिले देबू? जब तक बोली ना तबे तक कौं कौं के है, हाँ? हाँ, ना हिले दे। के अटे ई? सढ़ुआइन यहीं का? सढ़ुआइन ना होई प्रधान जी, नहीं चलतन तो सब होता है, नटकवाए। अरे के या बतउबू? दूसर मेहरारू लाए हैं प्रधान जी। हटबे। ए प्रधान। हाँ? तू का करता है यहाँ? को पहले भगवती ई बतावा। हाँ। तू घरे गए, कहे मेहरारू घरे में ना हिले देत है ना? हाँ, तो मैं कहाँ हिले देत यहाँ आई? अरे यार, ई बात हमका ना बताए, हम दूसर मेहरारू लाए ही। तू दूसर मेहरारू लउबे त घरे में हिले दे मेहरारू? अरे यार, अबे तक सब यार, सब राजी खुशी रही ही सब। अब राजी खुशी रही तो अब का होई गया फिर? अब का होई गया, इनसे पूछा का होई गया है? इन्हें तो नौटंकी करत नहीं है, ये तो बेचारी ना कर दे सीधी सादी है एकदम। हाँ, हाँ, उ बेचारी होई गया बा, आय? हम बेचारी ना वही। कबे पहले नीक रही मतलब, अब बेकार होई गई? बेकार ना होई गई, हम तो इनका दोनों कहा थे, दोनों मिलजुल के रहा यार। खाए, खियाओ, पहिराओ, हमारे काम आ, तू सब जनी लड़ाई झगड़ा करत रहो, तो कितना हम का करब बताओ, टेंशन रहे चारों को, कहाँ कमाब? प्रधान जी कह दे, इनका तलाक दे दे, तब हम यहाँ रहब बस। तू सबे यार गजब किचाहिन करत है यार। अब हेमा हम का करी बतावा? का करी का? अरे तोका हियाँ बोलाए है न्याव करे बिना, तोका हियाँ। हम जानत रहे कमी तोहरे होए, तब तो घरे गया बतावत है, पूरी बात हमका ना बताइन, मेहरारू लाए ही। अच्छा, आधी अधूरी बता के लेके चला आइन, जैसे इनसे बियाहवा कइके चला आइन, आधे बताई के। तू अब घरे में हिले के करवा बस, हम कुछ नहीं। एक मिनट, पहले हम आओ भाभी। का रे छटंका भौजी? का प्रधान जी? ई बतावा, इतना बड़ा मैटर होइ गया, तू हमका एको दाँव फोन कइके बताऊ ना। अरे प्रधान जी, हमरे मोबाइलिया में रिचार्जवे खतम होइ गया, कैसे हम आपके लगा फोनवा करीत? अब हम कहा त ई आई गे बाटे, जितना तोहार खेत है, घर है, पैसा कौड़ी आधा त उहो बटाई ले अब। इहे सब तो दुखा है प्रधान जी हमका, कैसो करे यहियाँ से चली जाए छोड़ के इनका बस। चला ठीक है, हम जैसे कहब करू वैसे। चला ठीक है। चला। केतनो कहा तोका जाए के ना, ठीक है ना, तोका यहीं रहे के ना, हम रह ना पाउब तोहरे बिना। ओ भगवती, ई बताओ, तू घरे में रहे चाहता है? अरे यार, अपने घरे में हम ना रहे चाहब यार। एक मिनट, हमरे साथ इनका भेजो तो। पगलान है का, मैं हूर देबे का था, तो तोहरे के साथे काहे भेजी हम? अरे यार, हम लिया कतो जाब ना। हाँ। बस यहीं बात करब तनी अकेले में। हमरे पास खुदे चार चार गर्लफ्रेंड यहाँ, चुनाव बीते तब की शादी करब। तो हम हुआँ ना रह सकित? ना है यार, अकेले में बात करे के है हमका, समझे? अब मतलब हम गए तो हमरे साथे माया के ना चला गया, प्रधान के ऊपर ना विश्वास रहन तो उनका बहुत बचाव के लखत है। तोका केउ लइ जाए, हम यहाँ बोलो करे अब, ठीक है कि ना है? जा। भगवती तनी कम बोला करा यार। इहे सब सहूरा प्रधान जी आपके सामने देख ले इनका। आवा तनी। का नाम है तोहार? प्रियंका। ओहो, नाम है प्रियंका। अब घरे मचाए दीनी है तू डंका। अफ्रीका से आए है कि श्रीलंका? शायर है का तू? अरे शायरबाज है ये ही हम, बहुत अच्छा अच्छा शायरी मार ली थी। सुनाए दा फिर एक ही तो जानी। एक ही और। नजरें न होती तो नजारा न होता, नजरें न होती तो नजारा न होता, दुनिया में हसीनों का गुजारा न होता। मत कहो हमसे दिल को लगाना छोड़ दे, जाकर खुदा से कहो हसीनों को बनाना छोड़ दे। अच्छा काम बतावा, काहे लियाइ के लाया हा, फालतू ना बोला। कहत ही? हाँ। ई बतावा, तू इनसे कैसे प्यार कैलू? ना एकरे पास घर है, ना दुआर है, दिहाड़ी करत है, खाना खाए के पावत है। हमका पता है, ना उनके घर है, ना दुआर है, कमात हन तो खात हन, लेकिन वह दिल के बहुत साफ हन। अरे, तो का हमरे दिल में मैल बैठा है का, तू बतावत ये है? तोहर कहे के मतलब हुआ का है? अरे, हमार कहे के मतलब इहे है, जब तोहका प्यारे करे के रहा, त हमसे प्यार करे के रहा। अरे, गाँव के लंबरदार है, प्रधान है, हमरे 20 बीघा खेते में तो ऐसे चूहा लाग है, वैसे ना कुछ बोवे ना जात, चार चक्का गाड़ी है, तो पूरी जिंदगी जान ले ऐश कर तू। ई बतावा, तू यहाँ पंचायत करावे आया कि हमका एक किनारे लाइके लाइन मारत हा? चुप रह तू, यहाँ हम लाइन मारे ना आई, तोहका समझाउत ही, अबे टाइम है, समझ जाए। हमरे गाँव में है, तोसे ज्यादा हम उनके बारे में जानी, समझू कि नहीं? का जानत है? अरे, तू जानत ना हुए, एकरे पहले साल दुई मेहरारू लाए रहा, मार पीट के उनका भगाए दिहिस ही। दुई मेहरारू? और का? हमसे तो ई सब ना बताए रहन। हाँ, तो वो बताइहैं, जाना तुहूँ भाग जे ना। हम कहती मेहरारू लाउब बड़कवा नाई ना, ओका पहनाउब, खियाउब, मेकअप कराउब, ई सब ज्यादा दिक्कत होत ना। हाँ। तो ये बताओ, दिहाड़ी खुदे कमात हैं तो कहाँ से करेंगे ये सब? हाँ, ये तो सही बात है। तब? तो प्रधान जी, का करी हम? तोहका हम जैसे कहब वैसे करे के पड़े। चलो ठीक है प्रधान जी। ठीक है। तो रात बिरात कोनो दिक्कत होई तो का करब? एक काम करा, हेमा पे नंबर ले डाला, कौनो दुख परेशानी हो तो बताओ, तुरंत आउब हम। ठीक है। चला। चल। हाँ रामदेव, का भा? दयाराम के मेहरारू सलेंसर लेके भाग गई? के था कहो? अच्छा, ट्रैक्टरवा का है? अच्छा, अच्छा, मतलब देवरान जेठान में झगड़ा भा है, तो ट्रैक्टर में हिस्सा बटावे कहत रही होइहैं। अब तू बांटे ना, सलेंसरे खोल के लेके भाग गई। चला ठीक है यार, आई जाब। एक से एक परेशानी है, केउ बैटरा खोल ले है, साइलेंसर खोल ले हैं यार। चला ठीक है, रखा, आई जाब। प्रधान बने मुसीबत है, एक एक चीज झेलते रहे। हे मुँह आवा हो तू। का भा? अरे यार, चल बे, कुछ बात करे के है। तू यार, ओसरी ओसरी इनका लिया गया, अब हमका लिया चलता है। अरे, का चाहता, यही बात होए? अच्छा, कोर्ट में बात होई यहाँ ना? हाँ, अकेले में बतिये हो पाया बा। ई भगवती जौन तू मेहरारू लाए है ना, हाँ। ई सही नाई ना, एके हम नजर पड़े, ई तहार पूरा घर साफ कई दे। अरे, ओकर तो हम कई दिन से कहते घर साफ कई डाव, लेकिन ओकर समय ही ना मिलती है। अरे, हम झाड़ू और पोछा से ना कहती साफ करे के। तो? उ कहत रही ना, जौन तोहरे पहिल मेहरारू गहना है, गहना सब लेके भाग जाए हियाँ से। नहीं यार, ऐसे कैसे तोसे कह दीस यार? अरे, तो हम हियाँ इतना देर से आलू निकोले ना आए रहे, इहे सब छानबीन करत रहे, समझा? ओकरे बाती से हमका पता लाग ही। अरे यार, हमसे यार बेपनाह मोहब्बत करत, हमका चाहत बहुत यार। तू कैसे कहता घर साफ कर दे तो सोना चांदी के? भगवती, तू पगलाई गया है, उ हमसे कहत रही, कहत रही जौन तहार जगह जमीन है ना, अपने नाम कराए ले, अब हियाँ से एक, दुई, तीन होइ जाए। अच्छा। और का? ये प्रधान भाई, अब हम का करी यार, बता दो, अच्छा फंस गए यार, उ हमका छोड़ के जाबो ना करे। जैसे हम कही वैसे करा, काम बन जाए। अबे जानता, अबे कुछ बिगड़ा नहीं ना। हाँ। हाँ। चला ठीक है प्रधान। आओ चला। तोहरन वजह से हमरा घर में किचाहिन होत गया है। किचाहिन तो तू करे है, का दुनो जनी साथे ना रह सकित का? फालतू जिन बोलू, समझू कि नहीं? अरे छटंका भौजी, चुप रहा। तीनों जने से बात कहे के बाद हम प्रधान इहे फैसला करत ही, भगवती, तू 3-4 दिन बहरे सोबे। सुन ले दोनों जनी। ओए, दोनों जनी अंदर रही हैं, तू अकेल। का हो प्रधान? हैं? ई का बा, तू फैसला सुनावत हो तू? ए, जौन सुनावत है, ओकर माना ना। अरे यार, ठंडी पड़ती है, हम बहरे सोब, तू बता, हम 3-4 दिन। अबे मैटर गंभीरा ना, तो कुछ पता नहीं ने। गंभीरा नहीं, घंटा है यार तू। भले यार प्रधान जी, दुअरवा सोइया, जब ठंडिया लागे ना, तो इनके दिमागवा ठिकाने पे लाग जाए। हाँ, कहे दिमागवा हमारे लागत है, लगी गोल्ला पटका है ना, ठिकाने नहीं ने। हाँ, ठिकाने ना है बात, ठिकाने होत तो ई गलती करबे ना करते तू। सुना, प्रधान है, जितना कही उतना तोका करे के पड़े अब। अरे तो यार, हम 3-4 दिन बहरे सोब हम। काहे सो ना सकते? 3-4 दिन के बाद सो छोड़ा प्रधान जी, इनका एक आध महीना ही पूरा ठंडिया बहरे सोवावा। सुना, हाँ। जौन कहा माने के पड़े, नहीं तो हमका भाई बोलावा जिन करा, आपे सबको निपट लेवा करा घर में, समझे? और 3-4 दिन रहे के बाद, ओकरे बाद का होए? ओकरे बाद देखा जाए, हम बताउब। कहत रहे जौन बताउब करे। अच्छा, हाँ, सही कहा था। हम ना है भैया प्रधान, तो हर बात मानब यार। चला ठीक है, चली हम। चला ठीक है। और कहा तही? हाँ? अबकी इलेक्शन में खड़ा हुई है? अरे यार, खड़ा ना होब। चला ठीक है, अबकी खुले आम रहब एकदम। अरे यार, कपड़वा जिन उतारा, खुले आम रहबे। नहीं, बतावत ही। चलत ही।